अरे चित्रगुप्त। हाँ महाराज। जब से भूलोक में आए हैं तब से यार बहुत पिरात है। का? गैस बन गई क्या महाराज? पता ना यार, बहुत बहुत पिरात है। हगे उगे में दिक्कत है का? बहुत प्रॉब्लम होता है यार। हाँ। जब खाया तो ना पूछा, चार चाउमीन पेला तब जाई थी। जब जौन पेलवाए रहे हम उहे खाबे के, हम का करी? उहे का खाया, जब कहे रोकत रहे जी जा हुआँ, तब तो चला गया, आया धरती पे खा फिर, तो पिराए हमरे कि तोहरे? बहुत पिरात है यार चित्रगुप्त यार। पिराए अब्बे, जब कहे कि जी खा, तो हुआँ अगर रहा खाए, तो खा चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर, सब खात रहा। जब पेलवावत रहे, हम वो खात रहे, तो हमें का हुआ, तू नहीं पेले? तो हम कहाँ, हाथ नहीं पिराता, तोहरे पिराता है। तो का करी, तनिक ज्यादा खा ले तो। तो काहे ज्यादा खाए, रोकत रहे कि पृथ्वी पे आए, अब हुआँ कहाँ ले चली तो काम दिखावा है। यम है हम। यम है? तो ठीक है, यम है, तो लेके बैठा रहा, यम है तो बैठा रहा, पिराए। नहीं यार, कहूँ दिखावा, बहुत दिक्कत होती है। तब काहे कहा था दिक्कत होती है? जब खाए गया तो नाहीं पूछे कि तू आवा खा। तनिक दिखाए ले यार, तू तो ऐसे लागत है पूरा बहुत पिरात है, समझते ही ना है तो। अच्छा महाराज, समझत है। अब चलत है, कहूँ देखब तो पहुँचब तो हेरब, तब तक दे और चला खवाए दी। नहीं यार, रहाई दा, बहुत पिरात है। बहुत पिरात है? जब तोहरो पिराए तब पूछब तो का। का पूछबे? तो हम खाबे न करा, तुम्हें तो गरहा चाटे चाट, चाटे चाट लगाए रहा। हाँ? नहीं, तू चाटत रहे, नहीं। हम चाटत रहे। चला, चला देखी कहूँ होई, डॉक्टर होकर हेरी थी। चला यार चित्रगुप्त। चलते हैं महाराज, हेरी तो। का भा हो, तू सबे कहाँ हियाँ अस्पताल के सामने का करता है? अरे, कोनो डॉक्टर वॉक्टर हैं? हाँ, हियाँ बहुत प्रसिद्ध डॉक्टर हैं, आता न जाता, चुनाव चिन्ह छाता टोपी लगा के बैठा है डॉक्टर। अच्छा, चला फिर ले चला महाराज, हमरे दिक्कत यह है बहुत। चला महाराज, आओ बैठावत है तो का हुआ? अबे सही से लिया चली, कैसे ना है? चला महाराज। ए चित्रगुप्तवा। चला महाराज। बैठा महाराज, ये डॉक्टर साहेब हैं, हर एक चीज की दवाई देंगे। क्या तुमको अंदर? क्या नाम है? यम, यम। बहुत पिरात है। कहाँ पिरात है? इहे पेटवा। अरे पिराए ना, हाँ। जब ठूस ठूस भरे हैं, तो निकले कौन की? अरे का ठूस है? अरे वह गरहन चाट, चाउमीन, बर्गर, ये सब काहे रोकत रहे? तुम पृथ्वी पर आया, तो ये अब तुम बताओ, इसका क्या दर्द हो रहा है, बताओगे? महाराज बताओ यार। ऐसा ये है, दर्द इसको हो रहा है, बताओगे तुम? महाराज बतावा, का दर्द है? महाराज बताओ तुम। बहुत पेट पिराता है। हाँ, और क्या क्या दिक्कत? पिछुआ बहुत पिराता है। हाँ। हाँ। हगने में दिक्कत तो नहीं हो रही है? बहुत तेज। बहुत ज्यादा दिक्कत हो रही है? हाँ, हाँ। अच्छा, रुक जाओ, अभी चेक करते हैं आपको। इधर, इधर हटो। खड़े हो जाओ। का हो चित्रगुप्त, का भवा? डॉक्टर साहब, क्या दिक्कत है इनको? बहुत बड़ी दिक्कत हो गई है। क्या हुआ? बवासीर जानते? क्या? बवासीर। बवासीर? बवासीर हो गया महाराज को। बवासीर हो गया? तो कैसे ठीक होगा डॉक्टर साहब? अरे, उसका इलाज है, उसका इलाज है, ये ठीक हो जाएंगे पूरी तरह से, एकदम से आराम मिल जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा। दवा खाना पड़ेगा, देसी दवा, अंग्रेजी दवा, सारी दवाएं हैं, हम इनको पूरा ठीक कर देंगे। इसीलिए महाराज, ठीक से बैठो, दवा आए हैं लेने डॉक्टर के पास। पूछा है। ये बवासीर का होता है? अरे, बवासीर बहुत बेकार मर्ज आ। देसी का होत है? तो पिछवाड़े में हो गया था और का हुआ? जब रोकत रहे कि जी जा खाए, तो ले अब इतनी बड़ी बीमारी हो गया, अब ले झेली के, हम आई झेली। लड़ो मत यार, महाराज, लड़ो मत दोनों लोग। इसका इलाज हम इसको कर देते हैं। अरे डॉक्टर साहब, देखें। हाँ, यम है, तभी तो हम इलाज कर रहे हैं। डॉक्टर साहब, इनको देखिए, थोड़ा बहुत ज्यादा दिक्कत है। हाँ, बस इनकी जो है तीन तरह की दवाएं होती हैं। हाँ। तीसरी वाली दवा है, हाँ। उसको बस उल्टा करके लटकाया जाता है। ठीक है। वो भी महाराज को नहीं चलेगा। महाराज को चलेगा, जब खाए हैं तो चलेगा ही। नहीं, कैसे आराम तो कर। हम दवा लिख रहे हैं। ठीक है, ठीक। ठीक है। ठीक। महाराज का जो पहला दवा है, कंपाउंडर साहब, अभी निकालना। हाँ, डॉक्टर साहब। पाँच हरी मिर्ची। हाँ, हाँ, डॉक्टर साहब। और 100 ग्राम लाल मिर्ची। हाँ साहब। ये सुबह शाम देना है। हाँ साहब। ठीक है, अभी एक खुराक इनको जो है निकाल के हाँ साहब। और खिला दो। हाँ साहब, खिला देते। हाँ, खिलाने के बाद फिर जैसे होगा अभी तुरंत बताएं और तुरंत का तुरंत हम रिलीफ दे देंगे, ठीक है? हाँ। पूरा कंपाउंडर इसको जो है करके दिखाओ। हाँ साहब, दे देते हैं, मगर ये खा लीहे तो कनिए निकुरुए दोनों सब धुआं पेले लागी। अबे डॉक्टर हम हैं कि तुम हो बे? ठीक है साहब, गलती कंपाउंडर हो, अभी भी बनो तुम डॉक्टर। गलती हो गई साहब। सिखा रहे हैं, हाँ। साहब, गलती हो गई। दवा दो इनको महाराज को। हाँ साहब, गलती हो गई, बस देते हैं। ये कंपाउंडर। हाँ, डॉक्टर। दवा तैयार करो। हाँ साहब, तैयार करो। दो महाराज को। बस साहब, यार तैयार हो गया है दवाई। बस, बस, बस। हाँ साहब। बस पूरा बराबर से मिला ना? हाँ साहब, एकदम पूछ लेते हैं। दे दो महाराज को। साहब, ठीक हो जाएंगे। पानी दो, पानी दो, पानी दो। ठीक हो जाएंगे, का बा? पानी दो, पानी। अरे डॉक्टर साहब, क्या हो गया महाराज को? अबे चित्रगुप्त। का बा महाराज? अबे का खवावत है इनका? अरे दवा, दवा, दवा। अरे सारे इनका ले चले, इनके मुड़े का बास्केटबॉल खेलब साले। अरे महाराज। अरे रुको तो, अभी तो जब पहले आराम हो जाए तभी तो बास्केटबॉल खेलोगे। ठीक है, सब कुछ ठीक है, पेट में थोड़ा जलन हो रहा है, बस लैट्रिन अभी हो जाओगे, फ्रेश हो जाओगे तो एकदम साफ हो जाएगा। इनको चित्रगुप्त लैट्रिन रूम में, वो कंपाउंडर चित्रगुप्त के साथ जो है, हाँ, महाराज को लैट्रिन रूम में ले जाओ। हाँ साहब, ले जाओ। ले जाओ। ले जाओ। महाराज। हो गया है। हो गया है? लेकिन बहुत पिरात है यार। बहुत पिरात है? हाँ। चला फिर दिखाई डॉक्टर के का करी अब। तो का कहे? ओपे, ओपे। बैठे तो बैठे, अरे वहीं बैठे जा। ना, ओपे बैठे। महाराज, कुछ आराम मिला? अरे बे, बहुत पिरात है। लैट्रिनिया करे तो बड़ा बड़ा गोली तरह खून गिरा कि नहीं? बहुत गिरा यार। बहुत गिरा? बस जान ला, अब की ठीक हो जाता है। अरे डॉक्टर, ई कैसे दवाई देता है? अरे। मतलब इतना ब्लड निकल जाए महाराज के तो। तो डॉक्टर पूरे ई जिलवा का है, पूरे भारत में आवत ही हमरे लगे विदेश का। सोचा यमलोक से आया है। ए महाराज, खड़ा हुआ, पिछवाड़ा में दिखावा तो बताए। खड़ा हुआ महाराज। पिछवाड़ा में दिखावा तो। अरे इनके खून लगा बा। निकल गया है एकदम, सब पूरा माल बहरे है। अब यह दवाई, इनका जौन है पांच खुराक बनाए के दवाई दे दे। बस डॉक्टर साहब, पांच खुराक। इही बा ना? पानी हल्का सा मिला ले। बस, बस। बस ले, अब एकदम चकाचक हो जाएगा। बस, बस, बस। बस महाराज। का बा महाराज? बस। अबे चित्रगुप्तवा, का करवावत है बे ते? का बा महाराज? अरे डॉक्टर के लगे नहीं लेके आए। तो के लगे लेके आए? अरे सारे करवावत है। अरे डॉक्टर साहब, साइड देख बे। अरे एकदम देखा, बस 2 मिनट। अरे जल पियाओ, जल पियाओ महाराज को। अब हुआँ सोचा मनइयन के कैसे होत रहन। हाँ, हुआँ मनई के फ्राई करत रहा, सुने पिछवाड़े में लाल के सरिया डावत रहा महाराज। ढीला करा तो ठीक हो जावे। साहेब, कुकरी के ऊपर मनई के मुतौतो रहे थे। उहा, उहा, सोचा महाराज, अब ठीक रहा। अरे अब महाराज से ऐसी बात जी करा कि अब डॉक्टर हो गया महाराज। अरे देखा, कहे दवाई काम कर गया हमार। दवाई अब ठीक महाराज? हाँ, जा रहे हैं हम। बस, बस। बस। जा, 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 जा। चला महाराज। छुट्टी। चला, पृथ्वी पे भ्रमण न करे जा। डॉक्टर के फिर से हम बास्केटबॉल खेलेंगे ऊपर। हाँ, आवा, आवा, आवा। यम है हम। जा, जा, इसके प्राण अभी ले ले। नहीं महाराज, नहीं, अभी नहीं, आओ। जा निकला हूँ।